झगड़वा मा हो, झगड़वा मा हो, झगड़वा मा, मोरा दिन राती बीतई झगड़वई मा, हो मोरा दिन राती बीतई झगड़वई मा। झगड़वा मा हो, झगड़वा मा हो, झगड़वा मा, हो मोरा दिन रात बीतई झगड़वा मा। रहे घर मा अकेल, नहीं ढेबरी मा तेल, चूल्हा चौका करावई अन्हरिया मा। हो रहे घर मा अकेल, नहीं ढेबरी मा तेल, चूल्हा चौका करावई अन्हरिया मा। हो मोरा दिन बीती जाला झगड़वई मा, हो मोरा दिन बीती जाला झगड़वई मा। आही रे मोरी मइया, मोटका जिज्जी खेतवा मा त बड़ा बढ़िया बढ़िया भाँटा फरा बा। अरे देखत यहाँ बहिनी, झूरई लगा बा झूरई। ई मोटकी चाहे जवन बोइ दियाथ बहिनी, एकदम झुझुनी लाग जात है झुझुनी। लेकिन मजाल बा बहिनी कि केहू के एक्को भुंडी तूरई दिए। अरे बहिनी, जवन में टिर्रहऊ, वहाँ टिर्रहऊ बनवारी। परुनिया एक ठो पपिस्ता तूरी लिहे रहे, त दौराए दौराए हमका मारे रहे। चली बहिनी, तूरी ली हाली हाली, बहुत जोर भाँटा फरा बाय। आज इनके बनवारी दहिजरा के पूत के एक्को भाँटा हम रहई ना देब। हाँ। हे, बड़ा नीन ह, नीन ह बाय। अबहीं बतिया त बाय। आई होए, बतिया होए चाहे सतिया, आज हम कुल नोचि लियब। अरे हे, हे, कवन हो रे, हे, कवनिया हमार भटवा तोड़ लियत ब्याय? अरे मोरी मइया हो, ई तो बनवारी आई गए। अरे मोरी मइया, भागी जल्दी। अरे दादा हो। रहि जा, कवनिया रे, कौने के घर के हो? रहि जा, कहाँ भागी है नानी? ई बनवरिया दहिजरा का पूत कहाँ से लखत रहत है, जैसे हम खेतवा में हली तैसे आए के पहुँच जात है। रहा नानी रहा, रहा, केकरे घर के हुआ, रहि जा, तोहार बताई थी। रुका नानी रुका, काहे के भागी है यू? हे रुक रुक रुक, कौने के घर के हो रे, कौने के घर के हो? रुक। चली गई, निकल लिहिस। का बताई भइया, कौनो सब्जी बुआई बैठाई दिया यही गाँव मा, त राम धे बचई नाय पावती। जेतना खर्चा पानी लगाए के भइया तू बैठाए बोए रहबा, वसे ज्यादा त तोहार नुकसान कइ देइहैं ये मौसी लोग। एक जनी हमरे मोटका हैं, उनका त टाइमिंग नाय मिलत कि खेते बारी चली आवे रखाई जाए। सवाइन से ना छुट्टी पावत होइहैं मोटकाऊ। चल थई आज बताई थी इनका मोटकाऊ के। ये घरहिन में वहीं परी रहे और चट्टिनिया कुल भाँटा तोरी लइ जाती हैं। रहा मोटकाऊ, आवत हई हम। मार तोहार सवाई निखारी थी। तोहरो बलमुआ त जिलवा के मालिक, तोहरो बलमुआ त जिलवा के मालिक, हमरो त गौवा के प्रधान हो, सखी हमरो किसान बा। हमरो त गौवा के प्रधान हो, सखी हमरो किसान बा। तोहरो बलम कप्तान हो, सखी हमरो किसान बा, सखी हमरो किसान बा। यह देखा इनके मटकऊ के, घोड़ा बेच के सोई है। ए मटकी, ए, ए, ए मटकी, उठ रे, उठ, उठ। ए मटकी, मटकऊ तो खाए खाए यही घरहिन मा वलर वलर खाली सोवा, आ कुल भाँटा चोराए चोराए गाँव के मेहरारू तूरी लइ जाती हैं। के कुल भटवा तूरी लइ जात बा झिनकुआ का बापा? मटकऊ जब यही घरहिन में तू परी रहबू, खेते बारी झकई न जाबू, त चाहे जे तूरी लइ जाए। अबहीं किहा देख के आवत हई, खदेरियो के मेहरारू हली रही अपने खेते में भाँटा तूरे। उ तो कहाँ हम देख लिहन, अब दौड़ाए दिहन, तब भाग के गए है। ई खदेरुआ के मेहररुआ चटकिनिया भतार काटी, हाथ मुँह धोए के हमरे खेतिया के पीछे पड़ गई बा। अच्छा, ई बतावा झिनकुआ के बापा, तू ध्यान से देखे, हाँ? खदेरू के मेहररुआ रही ही, चटकिलिया रही ही। अरे हाँ, हाँ, मटकी, हम नीक के देखेन है, लाली लाली साड़ी पहिरे रही ही। रुकी रहे चटकीला भतार काटा। चला त हो झिनकुआ के बापा, चला खदेरू से आज कही कि हरक लिए अपने मेहरी का, जवन रोजे कुछ न कुछ तूरे पहुँची जात ही हमरे खेते में। हाँ चल मटकी, यही लागे चल, ना ऐसे ऐसे परकौआ पाई जइहैं, जौने होए तौने तूर तूरी ले ले चली जइहैं चोट्टी नियर। हाँ हाँ चला, यही लागे चला, छोड़े के नाई ना। चला अब हम बताए थे उनका चोट्टी नियर का। बतावा ले, मेहनत करे के, मजा मारे के। झगरुआ, ए झगरुआ सारे, निकर बहरे। अरे का बा हो बनवारी भइया, का तो दुइनो परानी आज फाटी परे? चला बैठा खटियावा पे, कुछ चाह नाश्ता मंगाई। झगरू सारे, हियाँ हम तोहरे घरे चाह नाश्ता नाहीं करे आए हैं। पहिले बलावा अपने मेहरी का। काहे, का भा बनवारी भइया? पहिले तू बलावा तब पता ही चली जाए का भवा बा। अरे तब बनवारी भइया कुछ तो बतउबा। ये का बतइहैं, हम बतावत हई हम। हाँ हाँ बतावा, तू ही बतावा भौजी, का बात बा? तोहार मेहरी हमरे खेते मा से भाँटा चोराइ के लाए हैं। अरे बड़की भौजी, ई का कहती है? हमार मेहरारू दुपहरिया भर कहूँ गइन नाई ना। लागत बा ई टकलहवा दहिजरा के पूत अपने मेहरिया से मिला बा। देख झगरुआ, हम तहिसे बहस करे ना आए है, पहिले अपनी मेहरारू के बुलाओ। अब्बे दूध के दूध है, पानी के पानी होइ जाए। हाँ हाँ बनवारी भइया, हम तो बलौते है, हम डेरात थोड़े है, हम बलावत है अपने मेहरारू के, यही लागे बलावत है। हाँ हाँ बलावा, अब्बे हम तुरंते चीन्ह लिए। लाल लाल साड़ी पहिर के गए रही तोहार मेहरारू, अबहीं आधा घंटा ना हुआ तो बा। हाँ हाँ ठीक बा बनवारी भइया, हम बलाए दिया थई, तुहें तसल्ली होइ जाए। बखेड़ुआ के माई, ए बखेड़ुआ के माई। का बा हो बखेड़ुआ के दादा, काहे के चिल्लात है इतना जोर जोर से? अरे मलकिन, देखत यह बनवारी कहत है कि तू इनके खेतवा मा से भाँटा चोराए के लाई हुआ बही के। का हो बनवारी भइया, तू तो कहत रहे हम नीक के चीन्हन है, तोहरे मेहररुआ रही, लाल लाल साड़ी पहिर के गई रही, मुला हमार मेहररुआ तो करिया करिया साड़ी पहिरे बा। जा बनवारी भइया, तू केहू दूसरे के देखे हुआ बा। तुहका भगवती माई लूट के लइके जाए, कहत रहे कि लाल लाल साड़ी पहिरे रही, ई तो करिया करिया पहिरे बा। अरे अब काव कही तहिसे मटकी, लाल या नीली साड़ी पहिरे रही। अबले लाली लाली कहत रहे, अब लाली नीली कहत है। अरे तू अपने कंफ्यूज है कि कवन साड़ी पहिरे रही, कवन ही नाय, केका मेहरारू रही, केका नाय। अरे मटकी, सड़िया भले ना चीन्हि पाए होई, मुला मुँह तो देखेन है, इहै रही इहै। हम नीक के देखेन है मटकी, नीक के। बखेड़ुआ तोरे विश्वास नाय ना, चल तहिका अपने खेते में देखाई, चल जहाँ तोर मेहरारू भाँटा तूरती रही। हाँ हाँ, चला हमरे खेते में, हम तोहे देखाई केतना भाँटा हमरे खेते में टूट बाय। हाँ हाँ, चला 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 देखावा। हाँ चला चट्टिनिया, चला देखाई। आवा आवा, देखा देखा झगरू, तू ही देख लिया। एक वरिया से भाँटा लदा रहा है, एक एक पेड़ा 50-50 भाँटा फरा रहा है। लेकिन मौके पे देख लिया, दुई भाँटा से ज्यादा ना देखात होए। कुल तोहार मेहरी तूरी लई गई। तोहार भाँटा चोरी होई गबा, तो एहमा हम का करी? एकर मतलब ई थोड़ा बा कि तोहार कुल भाँटवा हम ही तूरे है। कुल भाँटवा माने थोड़ बहुत तो तूरन है। मोटका जिज्जी, एका तो हम ना कहत हई हम तूरे हई। देखा बनवारी भइया, तू केहू दूसरे के देखे रहा हुआ बा, हम तोहरे खेते में आई ना रहन है। अरे तोहरे खेते में का, हम केहू खेते में ना गए रहे। जा बनवारी भइया, देखे होबा केहू दूसरे के मेहरी का और दोष दिया तहा हमरे मेहरारू का। इहै तो रही, हम पक्का चिन्हत हई, इहै रही। चिन्हत ना कुल हया, चिन्हत होता तो कहता कि लाल लाल साड़ी पहिरे रहन है। देख लिया, अपने अँखिया से देख लिया, करिया करिया साड़ी पहिरे है कि ना। चोरी करे केहू दूसर और चोरी लगाई है केहू दूसरे का। चला हो खदेरुआ के बापा, चला घरे। बनवारी भइया, झूठा मूठा यस केहू के ऊपर आरोप लगावा ना करा। दहिजरा के पुताऊ, होई गा संतुआ, कहत रहे लाल लाल साड़ी पहिरे बा, लाल लाल साड़ी पहिरे बा। अउ तो करिया करिया साड़ी पहिरे रही। अरे मटकी, जब हम देखेन त ई लाल नीली साड़ी पहिरे रही। फिर लाल नीली कहत हया। अरे पहिले तू खुदे कंफर्म होई जाता कि लाल पहिरे रही कि नीली पहिरे रही। अरे मटकी, लाल नीली दुइनो पहिरे रही। यह देखा, कहत है लाल नीली दुइनो पहिरे रही। अरे एक साथे दू दू साड़ी पहिरे रही। अरे मटकी, सड़िया दुई कलर के रही। चुप रहा, बस करा। पहिले आँखी से देख लिया करा, तब केहू के दोष दिया करा। चला चुप्पे में घरे। झगरू के माई, अरे ए झगरू के माई। का बा हो झगरुआ के दादा? अच्छा ई बताओ हो झगरू के माई, तू फुरै भँटवा तूर के लाई है? भगता, चुपाई मारा, वो मटकी झूठ बोलत रही, हम नाय भाँटा वाटा तूर के लाए है। नाही मने पूछत हई, लाए हुआ तो बतावा सही सही। नाही, हम कहत हई नाय भाँटा वाटा तूरन है। इहे तो गड़बड़ कई दिही, तुहे तूरी लावे के रहा। अरे झगरू का दादा, तूर के तो लाए है। तूरी लाए है? अच्छा, जा लाए के देखावा तब, देखी केतना तूरे है। हे यहाँ देखा झगरू का दादा, यह चार ठो खाली तूरे पाए है। जा महाराज, जब गई रही तो काहे नाई ढेर के तूरी? का बताई हो झगरू का दादा, अबहीं नीक के पढ़ा नहीं रहा। पढ़ाई दिया तब जाए के तूर के लाओ। का रे, ई बताओ झगरुआ क माई, ई कैसे तैं सड़िया वड़िया कब चेंज कइ लिहे? बनवारी कहत रहे लाल लाल साड़ी में देखेन है, ई कैसे तोर सड़िया करिया होइ गा? कुछ माजरा हमरे नाय समझे में आवत बा। अरे भक्ते झगरुआ का दादा, बनवारी जब हमका खदियरे रहे तो हम जान गएन हमका चीन्ह लिहे हैं। यही के मारा घरा आए के तुरंते सड़िया हम बदल लिहन है, जौने चीन्हे ना पावे। अरे वाह रे मोर झगरुआ क माई, भले किहे तूरी लाए, हाँ, भले किहे तूरी लाए। और का, हम तो यह इतना कइ लाई थी, तू तो यह नाहीं करत्या। देखा तो सब्जी वब्जी इतनी महंगी बाय। हाँ, तो चली जावा करा, गउँवा भर में बहुत जने के सब्जी बोई बा, झपटि लावा करा। हाँ, हमहीं खाली जाई, तू ना जाई सकते। अरे हम पकड़ाए जाई थी रे झगरुआ क माई। अब तैं है तो बच के निकरि आवा थी। अच्छा चला, लई चला, अब बढ़िया मस्त किलौंजी बनावा एकर, तब दोनों जने खावा जाए। ओ देखा बहिनी, चटनिया सहजन न बची गए। हम अपने बनवारी के ऊपर विश्वास ही नाहीं किहन, मुला फुरई है चराए रही।